चला ठीक है, लावा नई नई दुकान खोले है, काटी खियावा पियावा। अरे यार, हट जा, नजर जिन लगावा तू हमरे दुकान में यार, आके। अब आइए, आइए, रास्ते के माल सस्ते में, जल्दी आइए, ले जाइए। ई सार मंगरुआ का बेचत है चिल्ला चिल्ला के, चली देखी तो। का हो मंगरू भैया, नई नई दुकान खोल्या का है यार? अरे यार, भौजी के बहुत याद आवत रही, हुआँ परदेस में रही नहीं पावत रहे है। काहे, हुआँ आतंक फैल गया है का? आतंक यार नहीं फैला है, भौजी के बहुत याद आवत रही, तो हम कहे चली गाँव घर में दुकान खोल के दुई पैसा कमावे। अच्छा। और का? चला ठीक है, लावा नई नई दुकान खोले है, काटी खियावा पियावा। अरे यार, हट जा, नजर जिन लगावा तू हमरे दुकान में यार, आके। अबे एको रुपया के बोहनी भई नहीं, तू यहाँ। अरे बोहनिया ताहे करावा तही ना, पहले खियबिया ते। हाँ, पहले पैसा दे, अबे नई नई दुकान खुली है, नजरियावा जिन। पैसवा दे दे तोहका हम कल ना। अरे यार, कल नहीं, आज नगद, कल उधार रही, पहले नगद बोहनी करावा हमका। और फिर देब कि ऐसे दे दे भाई। 50 रुपये लेके दुकान खोल ले यार, बड़का नवाब जिन बन जा, ठीक है कि नहीं? अरे यार, 50 रुपये लेके का तू बतावा ता, बड़ी दुकान होइ गई, जलेबी और समोसा हम बनउबे। अच्छा। और का? का तोरे जलेबी बनवे के सहूर है? का हम करे के रहत है, जलेबी टेढ़ टेढ़ तो बनावे के परत है। अच्छा। और का? चला ठीक है। हाँ। ठीक है, लावा काट खियाई दे, चली हम। अरे नहीं यार, हम ना खियाउब यार, अबे बोहनी नहीं भैया, तू अबहीं चला जा, बस फालतू बकवास जिन करे हो। हमरे रहे हियाँ का कहथिन, देखा बहन कैसे भीड़ लागी, तू हमका भगावा जिन। का भीड़ लागी? और का, देखा बहन कैसे भीड़ लागी, तार चला सब यार, देखे 10 मिनट में बिक जाई। सामान जने का हम। हाँ। समझत है कि नहीं, भीड़ उड़ कुछ न लाग पाई। अच्छा। हाँ। तोरे जैसे आवे लगे तो भीड़े लागे लगे, का बात है, तो फिर हमार कमाई ना हो जल्दी। चला ठीक है। हाँ। ठीक है, फिर बताई थी ना। जा यार, जौन बतावे कोई बता ले है यार। एक ठे खिया दे यार। अरे यार, ना खियाउब कह दी यार, हमार बोहनी नहीं भैया, तू नजर लगाओ तो यहाँ चला जा बस चुपचाप। चला ठीक है, एक आध दिन गिराउ दे वैसे। कैसे गिराई देबे यार? ऐसे। जा यार, चुपचाप चला जा, बस फालतू बकवास जिन करा। रहा, बताई दी तहा है। नाम सही से लेवा करा, गप्पू कहवा करा। अच्छा। हाँ। चला ठीक है। यहाँ का बैठा, मार के भगा दे हैं का भौजी तो का? अरे यार, खनवे नहीं देत यहाँ यार। अच्छा, ई हाल हो गया है। का करी, अब ज्यादा हम कहते नाहीं मनई के ज्यादा सिर पे बैठाए ला तो अत्याचार करे लागत है, तो हमहिन ज्यादा सिर पे बैठाए ले। देखी कहाँ बैठी हैं। अरे यार, हियाँ नाही, मतलब कहावत हम बतावत ही। तो इस तरह बोला ना यार, कहावत बोलत है। और बतावा गाँव घर के हाल चाल। और सब ठीक है, कहत ही। हाँ। यार मंगरुआ दुकान खोल लिहिस। कहाँ हो? वही सड़किया पे। हाँ, कहत है कि आवा, आवा, लइ जा सामान, भौजी खातिर 3 रुपया, भैया खातिर 5 रुपया। अरे बाप रे। हाँ। ई हाल ही है। हाँ। कहत है, हमरे एक ठी दिमाग में आइडिया आया है। बोला, जल्दी होका। आवा यार, चला जाए, हमहू तो देखा जाए। लग गया तो सामने हमारे होके झगड़ा होइ गई ना। अच्छा, का कहा? अरे बस ऐसे झगड़ा होइ गया है, चला आवा चली, हमरे दिमाग में एक आइडिया सूझी है। अच्छा, अच्छा। हाँ, आवा चला जाए।